पेड़ तो एहमा दू तीन पेड़ तो दमदार देखात हैं। एहमा अगर मिल गया दू तीन पेड़ तो का कहत है, होइ जे कमाई 30-40 हजार रुपया। चली भैया से बतिया ली, बताई। कि ठेकेदार कहाँ हैं तो? का भैया, आइए। अरे भैया नमस्कार, तोहरे लगे आए नहीं, का मामला है? एका देता है पेड़वा? देख ले, हाँ। हाँ, पेड़ तो हमका सही देखाता। तो कितने का है, लेता है? अब भैया 40,000 लगाए ही हम। अरे भैया, तीन पेड़ के 40,000 लेबा? अरे भैया, हमहू कहाँ तो कटाई देख पड़े, अब थानहो देख पड़े, तमाम चीज रहत है। भैया, 40,000 ना देबे, तीनों पेड़े के 20-20 हजार के हिसाबे 60,000 रुपया के देबे। अगर लेत हुआ तो बतावा। 60 के ना, फिर भैया 50 कर लिया। थोड़ा हमहू कहाँ देखा, हमहू कहाँ बहुत मेहनत पड़ जात है। का होता है? ये की है? काका हैं हमरे, यही तीनों पेड़वा काका सोचत है बेच दी, थोड़ के पैसा के रहन काम। लेवइया आई एक ठी गाड़ी, मोटरसाइकिल। पेड़ बेचत है? मोटरसाइकिल लेवइया आई। मोटरसाइकिल लेबे आए? हाँ। रुका, 2 मिनट, आवत है। ये फंस गया सीएम। इनहू खिस्सा है का? हाँ, हाँ, बिचवा में बगिवा में इनहू खिस्सा है। तू यार, लेकिन बहुत कम दाम लगावत हा। अरे भैया, तो हमहू कहाँ तो अब थानो पैसा देख पड़े भैया, ठेकेदारों के पीछे बहुत समस्या रहा। कर लिया। ई का हुआ? बेचत हा ना, एक ठी जाए के लगउबो करा। कम से कम तोहार औलादे जो ना है ना, जब तू जा तो जाने कि कम से कम हमारे बाप लगाए हैं एक और पेड़, सब कटवाए दिया, नाश करे पे लाग हा। एका पेड़ जाए के हुआं लगाए दिया, जौन पेड़ बेचत हा, बाबा पेड़ लगाए रहे, जौन आज बेच के मोटरसाइकिल खरीदे जाती हा। तू लगाए देबे पेड़वा तो तोहरो औलाद कहिए कि हाँ, हमार बाबू पेड़ लगाए रहे, एका कटवाए दी, बेच देई, लइ लेई हम हवाई जहाज। और तू ठेकेदार, हरियर पेड़ है, ओहमा कौनो कमी ना है ना, ओका खरीदे चला आया, कटवाए लेत है पेड़, ना कहता एक ठो पेड़ हुआं लगवाए देई। 40,000 देता है पेड़ के, लेकिन 5 रुपये के पेड़ एक ठी ना लगवा सकता। यहाँ चला जा, ना तो अब्बे पुलिस को फोन करीत है कि हरियर पेड़ कटवावत है। ए भैया, पुलिस उलिस न बोलावा, हम जाता ही खुद है। भाग जा यहाँ से जल्दी से, और कबो दिखाई ना पड़े यहाँ पेड़ कटवावे का। अरे, तो कौने जगह पेड़ काटे हैं? हमसे ऐसे मतलब ना, कोनो पेड़ काटे, लेकिन जो दादा बाबा लगवाए हरियर पेड़ ना अरे, वो पिछुआ घर बना है, वो हरिया उनके घर गिर जाए तो घर के लगा ना, ना उनके। घर के लगा ना है ना, घर सब देखत है, 1 किलोमीटर दूरी पे बा घरा उनके पेड़वा से, ठीक है? और ठेकेदार, पेड़ ऊ कटवावे के चाही जेकरे घरे दुआरे पे चढ़ा होए, जौन झूर पेड़ होए, ओका कटवाए जात, हरियर पेड़ ना कटवाए जात है। भगवान के यहाँ जाए का है, और तू हियाँ चला जा, देखा ना चाहे दोबारा दिखाए ना पड़े हियाँ। जात है भैया, हाँ। अरे ले जाओ ठेकेदार। भाग जा यहाँ से। अरे चलिए, हम लात खाई। तोहरे समझ में ना आवत है, हरियर पेड़ कटवावत है। अरे जौन हुआँ वह बगियो में जुरान पेड़वा है, ओका काहे ना बेचवा देते? अरे कै रुपया मिले ओके, गड़िया हम ले पाऊ? अरे हम कहते 10-20 हजार मिले, दाई के जौन है किस्त पे ले लिया गड़िया। आ किस्तिया के भरे तू? कमाब्या ना तू, मेहनत ना करब्या, दिन भर गाड़ी लेहे उड़ा रहब्या, पेट्रोलवा कहाँ भरउब्या? गाड़ी लेके बड़ा तो वही पेट्रोलवा का जुरनका पेड़वा बेच दे। कैसा लगा मेरा मजाक? सारे एका पेड़ जाके लगाए चलावा और झुरनका पेड़ ना बेचे दिया तू है अब। भगाए तो देहा ठेकेदार के, एक ठे सपनो पूरा होए वाला रहन, मोटरसाइकिल को होना पूरा हुई। ना पूरा करे आई यहाँ, यहाँ पेड़ कटवाई। सपना पूरा ना करा, पहले पेड़ लगाए के आवा। जो सपना पूरा करे के होए ना, तो जाके कमाए के आवा, कमाए के सपना पूरा करा। बाप दादा पेड़ लगाए, ओका बेच के सपना पूरा ना करे के चाही। पता नहीं आजकल के लइके कब समझिए। का हो ए ठेकेदार भैया, ए, यहाँ आवा। का भैया? अरे यार, राजू पेड़वा लाई ना लेते आ। अरे चली लाठी खाई, और काका कहत है पुलिस बुला लेबे, तू दोनों जने वैसे कहा। अरे यार भैया, जाना था लाई ले जानता तो तू 50 दे दिया हमका। हम भैया ओकर 50 रुपया न देब अब, जानता हा? अब हम खुदे पेड़ काटब, पेड़ लेब बंद करत ही। तो भैया मोटरसाइकिलिया कैसे ले पाओ? मोटरसाइकिलिया का हम अपन घर दुआर बेच के तुका दे दी? तो का करी भैया, सपना ना पूरा होए हमार? अरे तो का करी, चली जेल काटी हम भैया तोहरे सपना के चक्कर में। और सपना पूरा करे का, जाए का लगावा, जब ई तैयार हो जाए तो बेचा और सपना पूरा करे आपन। हम चलत ही।